एक सेकंड। भैया, थोड़ा इधर आओ तो यार। का भा? आवत है। चलो भाई, देखो अब मैं क्या करता। का भा? भैया, ये बताओ हमको कि फीवर किसको बोलते हैं? अरे यार, फीवर एक ठी बीमारी या, कौनो बुजरी। अच्छा। बीमारी? अरे, वो तो हमको भी पता है भैया कि वो बीमारी है, लेकिन इसको बोलते क्या है? अरे, यही जब होत है ना, तो आदमी का डॉक्टर के पास जात है। अबे साले। तो भाई यार, हम कहाँ कह रहे हैं कि आदमी जज के पास जाता है? इसको हिंदी में क्या बोलते हैं? अम्मा, पढ़त लिखत है यहाँ हम। मेहनत मजदूरी करके पढ़ावत लिखावत है, तोहका जौन है आवत नहीं ना कुछ, इतना पैसा बर्बाद करा जाता है। इनका अब ना ज्यादा दिन पढ़ावा ना, ये डॉक्टर बन जइहैं। करता है और कुछ नहीं।